जय अवधी भैया, हम आशीष शुक्ल अपने शुक्ला जी वाले यूट्यूब चैनल पे आप सबके हार्दिक स्वागत करीत है। भैया, आज हम एक ठो किस्सा लेके आए हैं, जौन अपने सब गाँव में यहाँ जब दंडी उंडी बाबा आवत रहे या साधु बाबा लोग आवत रहे, तब सुना जात रहा। वह सब आवत रहे, रात में सुनावत रहे, रुकत उकत रहे, जब अपने सबके यहाँ ठहरत रहे, तो वह रतिया में बहुत अच्छे से सुनावत रहे ये सब कहानी। तो भैया, ई कहानी है एक ठो आलसी पाथर का। एक जने मूर्तिकार रहे, बहुत सुन्नर सुन्नर मूर्ति बनावत रहे। उनके मूर्ति जग प्रसिद्ध रही भैया। तो पड़ोसी गांव के कुछ लोग आए उनके पास कि बाबा, जौन है, एक ठो मूर्ति बनाए देउ गणेश भगवान के, एक ठो मंदिर बनवाएन हम सब, ओमन स्थापित करे के है। तो वह भैया ऑर्डर ले लीन, लेकिन कहिन कि 1 हफ्ता से 1.5 हफ्ता के समय लागे भैया मूर्ति बनावे में, ये शायद मूर्ति ढेर बनावे के है, तो हम बिजी हन। तो कहिन कोनो बात नहीं बाबा, 1 हफ्ता 10 दिन का टाइम ले लो, लेकिन मूर्ति हमें ताई बनाए दियो। अच्छा, ये गांव वाले चला गए। अब बाबा जौन है गए, दुई ठो पाथर अपने बगिया में से, जहाँ ढेर कुल्ले पाथर इकट्ठा के रहे, उठाए ले गणेश भगवान का मूर्ति बनावे करती। अब दोनों लेके आए, उनमें से एक पाथर उठाएन, वका जौन है काट छाँट ओमन शुरू कीन। तो जय दाईं ये हथौड़ा मारे, तय दाईं ओमन वैसे जोर से रोवे के आवाज आवे, जोर से चिल्लाए के आवाज, "अरे दादा ना मारो, अरे दादा बहुत पिरात है।" जय दाईं हथौड़ा मारे, तय दाईं से आवाज आवे। तो बाबा बड़ा परेशान भए कि दादा, ई का भवा, हम पत्थरम मारी थे, आवाज आवत है हर बार ताड़िन, तो कहूँ से कुछ सुनाई नहीं पड़ा इन्हें। वही जब पत्थरम मारे तो तुरंत सुनाए पड़े। तो अब ये जौन है पूछिन कि का बात ही भाई, काहे रोवत हो, का दिक्कत है? तो कहिस, बाबा, जब तू मारत हो पत्थरा पहियन, मतलब जब तू हमरे ऊपर प्रहार करत हो, कहिस, बाबा, जब तू हमरे ऊपर प्रहार करत हो तो हमें पता नहीं काहे ऐसा लागत है कि जैसे हमार करेजवा फट जाए पे। तो बाबा, एक काम करो, हमें छोड़ दो, कोनो दूसर पाथर यूज कर लो, हमें ना मारो बाबा, हम बहुत परेशान हो जाब। ठीक है भैया, अब का करते, मरता क्या न करता। उठाइन ओका, अब एकरे बाद जौन ढकेल दीन किनारे, दूसर पाथर उठाइन, वापस शुरू कीन धड़ाधड़, धड़ाधड़, धड़ाधड़। तो ई बगलिए जब परा रहा, ओसे पूछा तो कहा भवा, मजा आवत बा? अरे तुहू हमरे निहाई करो, तुहू रोवे लागो, बाबा तुहू ढकेल ने है, काहे फर्जी में अपन देहिया चिरवाए डारता हो? तो ई पथरा तनी समझदार रहा, कहिस के एकर जौन है बाती में आवे, जौन बाबा करते हैं तौन ठीके करते हैं। इतना दिन से हम सब बगिया में परा रहेन, अब काट छाँट के देह चलब, कहूँ केहू खिया दूसरे जगह ही परा रहा, अब का करे के? लेकिन बाबा धइके काटिन छाँटिन एकदम बढ़िया गणेश भगवान, एकदम मस्त मूर्ति, एकदम देखे में ऐसे देखे में लागे कि गणेश भगवान साक्षात बैठा हुआ है, बनाए दीन। अब बनाइन भैया, और एकरे बाद जौन है गाँव वाले आए और उन्हें उठा के दे दीन। तो गाँव वाले कहिन कि बाबा, हमें एक काम करो, एक ठो और कोनो पाथर दे दो, जौने लोग आके नारियल फोड़े रोज सवेरे। बाबा कहिन ठीक है। अब ये भैया मूर्ति लेके गए गाँव वाले, स्थापित कर दीन। अब इन्हें जौन एक और रहे, इन्हें लाए के बहिरे वहीं चौखटा पर धर दीन। अब जे गाँव वाले आवे ते मूर्ति पे यहाँ तो ले जाके भैया लड्डू, पेड़ा, मिठाई, बर्फी चढ़ावें, और वहाँ के बाद फूल पाती जौन होत रहा तौन चढ़ावें, धूप अगियार करें, पूजा करें, हाथ जोड़ उनके सामने खड़ा रहें। और इनके ऊपर मूड़े पे यहाँ रोज सवेरे धड़ाधड़ धड़ाधड़ नारियल, जे आवे ते एक नारियल गड़ाम से फोड़ दिए। अबे बेचारे रोज घायल हुए, रोज रोवे, कहिन कहो भाई बा, तोहरे मजा बा, हमार तो बेकार होई गवा, हम तो रोज ठोंका जाए थे, तू एक्के दाईं ठोकाई में सुधर गयो। तो गणेश भगवान वाली जौन पथरा रहा, वो कहिस कि भैया, हम वही दिन के मार मा जौन है अपन सोच लिहन रहा कि कुछ न कुछ आज कल्याण होबे है, और तू वहू से भाग लिहो। जौन काम करत रहो, जौने चीज पर रहो, वही पर तुम्हें टिका रहे के रहा, तू कूद गयो दूसरे जगह ही। तो यह लिए भैया तोहार आज ही गति है। तू एक काम करो, जब तोहरे ऊपर नारियल फोड़ा जाए तो तू राम राम कहा करो, हो सकत है तोहरो भगवान कुछ उद्धार कर दिए। तो भैया वही दिन से फिर जब उनके ऊपर नारियल फोड़ा जाए तो वे राम राम, राम राम, राम राम कहें। तो कुछ लोगन के अंदर और चेतना आए तो वे नारियल फोड़े के बाद थोड़े का लड्डू पेड़ा कुछ लाए के उन्हों के लगे दे देते रहे। अच्छा, जब उनके ऊपर फोड़ा जाए तो वे राम राम जब कहें तो उन्हें फिर दुख के बजाय आनंद आवेला। तो उन्हों के जिंदगी मतलब संवर गए। यह कहानी से भैया जौन हम शिक्षा लिहन है, आप सब तो जौन लिहे हो तो अलगे बात है, लेकिन जौन हम शिक्षा लिहन है, वो शिक्षा ई है कि कबो भी दुख परे पर घबराए के नहीं चाही, ओकर डट के सामना करे के चाही। और हर व्यक्ति का या हर जौन है जीव जंतु का भगवान तबे दुख दियत हैं जब वो जानत हैं कि ई व्यक्ति यह का सहे में सक्षम है और यह का सहे के बाद एकरे अंदर बहुत अच्छा निखार आए, ई बहुत आगे निकल जाए। हर व्यक्ति के यहाँ दुख दंड सब मिलत है, लेकिन वह का सहि के, वहसे निखर के दोबारा अपने आप का स्थापित करे के चाही। कहानी का यह शिक्षा रही भैया, दंडी बाबा ऐसे समझावत रहे। बाकी आप सबका नीक लाग हो तो वीडियो हमार तनी आग की तरह ऐसे फैलाए दो चारों तरफ। और एकरे बाद जो है चैनलो सब्सक्राइब कर लियो और बेल आइकन एक ठो बा कोनवा, वह घंटिया दबाए दो, ताकि हम अगर कहानी वहानी दोबारा कही तो वो का आपका नोटिफिकेशन मिल जावा करे। जय हिंद, जय भारत, जय अवध, जय अवध।